कवन लेखा दिन आई गवा है कि जैसे लड़के वाला होइ जात हैं, तैसे मरद ही घर छोड़ के देस विदेस धइ लियत हैं, लेकिन मेहरारू के मुँह नाई देखत हैं। आ जबले लड़का वाला नाई भई रहत हैं, तबले दिनों रात वनही के शकल निहारत हैं कि ई ना होए कहूँ हमरी मेहररुआ के कहूँ कुछ मच्छर काट लिहे होए, ने माछी गलवा पर बैठ गए होए, यह कुल बैठ के निहारत रहि जाती हैं। लेकिन देखो, जब से लड़का के पैदाइश भवा है, तब से इनके बाप ही परदेस से अभी ले अइबे नाई किहिन है, और सास ही त देखे जरत ही, खाली उ आपन पेट भरत ही, आपन पेट भरत ही, हमरे लड़का के देख के जरत ही। चुप्पी मार के बैठा रहो कनियवा माँ। आज जबले हम तुहका नहुआए धोवाए नाई देबै, तबले हमरे जीव का शांति नाई होई, चाहे बर बाजार होई और चाहे ना होई, समझियो? अगियो पानी नाई लागत है सहरिया मा कि नाई है अगिये लाग जाए और सहर जर जाए, तबले त घर का लौट के अइहैं, हैं? कि नाई अइहैं? केतना रोवत है रे, हैं? करेठवा केतना रोवत है रे, तोका भगवती माई लूट के लइके जाए, बताओ हमें, काहे नहीं भगवती माई लूट के लइके जाते हैं? कम से कम तोका लइके चली जइहैं त हमार मर्दा हमरे लगा त रही। मने बताओ, देखे खातिर हमारी आँख दीदा सब तरस गवा है, लेकिन हम अपने परिवारे का देखे नाई पायन है कि अपने परिवारे का देखे पाए जाई। लाओ, यह मगा सबुनिया रखा है, ओकरे बाद मनई है नहुआ जाई। तनी देखो, जबले ठंडी लागे है तब से एकरे देही पर पानी नाई परा है कि एकरे देही पर पानी पड़ जाए। देखो कैसन बड़की बड़की फोटका निकरी आई ही, हैं? देह जैसे नरक गंधाती है, नरकवा ले बेहद है, लेकिन रही जड़ी कुतवा जैसे पानी के नाव सुनती है, जैसे पूरी गाँव में अनवर मचाई दिया है, रोए रोए के एकर गलफरा फाट जाती है। अगर जब कहूँ सुसु कइ दिहो पैजामा मा, तब तू देखो, देखा हम उठाए कर पटक देब तोहार लिदिया पचौनिया सब डड़ियाए कर बहिरवा आ जाई। इतना जान लिहो, बहुत कचवा दिहो है हमसे, बहुत कचवायो है। इतना नाई कचवावे के चाही। अकेलवे हव ना, यही के नाता तू हमें भूजे डार दिहो कच्ची मछरी लेखा। जैसे मछरिये रहत हिन कि बताइए एखर मा भूजे, वैसे तू हव, और कुछो नाई। सास ही तो ऊपर से तांडव मचावत ही, देखे जरत ही, कहाँ पाई जाए, कहाँ उठाए के हमरे लड़का का बहाए दिया। ओकरे बाद में तू अलग ही चिल्लाए डारती हव। सात नदिया परवा से मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी। सात नदिया परवा से मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी। सात नदिया परवा से मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी। तब नहीं बूढ़ा विधवा कैलै रे छोटी ननदी, तब नहीं बाबा विधवा कैलै रे छोटी ननदी, तब नहीं बूढ़ा विधवा कैलै रे छोटी ननदी। तीसिया कै तेलवा करहिया जरै हो ननदी, करहिया जरै हो ननदी, करहिया जरै हो ननदी। तीसिया कै तेलवा करहिया जरै हो ननदी, करहिया जरै हो ननदी। जरै वैसे जियरा हमार छोटी हो ननदी, हमार छोटी हो ननदी। जरै वैसे जियरा हमार छोटी रे ननदी। जा रहा मोटका जीजी, तोहरे अकेली मा ऐसन पाथर घुअर उठा है, हाँ? इतना तू पगलाई गई हो, मने ठंडे पनिया से लड़िकवा के नहुआवत हियो। देखत है दिन मा इतना बिजोड़ गर्मी होत है, राती मा इतना बिजोड़ ठंडी होत है, मने लड़िकवा के निमुनिया धइले आई कि नाई निमुनिया धइले आई? अरे हमार रनिया, हम तुहसे का बताई, का बताई हमार रनियवा, हम एकदम कचाई गयन है। जतना हमरे लड़िका नाई भवा है, वसे ज्यादा त बूढ़ा हमें, हमहू केर देखे जरत हिन, ओकरे बाद मा लड़िका ओकेर देखे जरत हिन। यह सोचत हिन कहाँ पाई जाए अकेले मा, हमरे लड़िका का लइ जाए कुआँ नदी नाला मा फेंक दिए। हम दिनौ रात अपने लड़िका के ऊपर निगाह गड़ाए रहित हन। काव कही मोटका जीजी, काव कही? तोहरे लड़िकवा के मार डारा चाहत हिन, हाँ? हाँ, हमार रनिया, देखो, जैसे लड़िका के 12वाँ दिन पुरियान है, 12वाँ कई के, ओकरे बाद में इनके बप्पा चला गए देश परदेश में पैसा कमाए खातिर। अब बूढ़ा हई, त देखे जरत हिन, देखे जरत हिन, वही अंगनवा में घुरचता रहि जाती है हमार लड़िकवा। लेकिन यहाँ नाई कहिहैं कि लाओ तनिक भर गोदिया में उठाई लेई। ओकरे बाद में कहिहैं, अगर जे कहूँ लई लेहैं अंगुरिया पकड़ के, ऐसे ढिहुनवा से टेक के हमार बच्चा जात हैं बहरवा। अच्छा, कहूँ लइके जात है बहरवा, त एतना मार मारत ही हमरे लड़िकवा के, पूरी देहिया भर लाल लाल होइ जाती है, जैसे गाजर। ये हमार बप्पई, यही लेखा तुहार सास करत हिन, आय? त तू सास का अपने फटकार नहीं पावत हियो? बताओ। अरे हमरे रनिया, हम का तुहसे बताई, जब दिनहा रतिया हम कमावे से नहीं फुर्सत पाइत हन, त हम का करी? आय, का करी बताओ? हमें सोचन है कि नहीं है, आलू प्याज खतम होइगा है, और कुछ मर मसाला खतम होइगा है, नहीं है, आज बाजारी है, जानत ही कि लालपुर का आज बाजारी है, तो अपन वही बाजारी में की कुछ तरकारी खरीद लाइत। लेकिन सोचित हन केकरे वाला पा अपन लड़िकवा छोड़ के जाई, ई ना होए कहूँ लइ जाए के हमरे लड़िकवा का वही कुआं में बहाई दिए। यह ज्यादा डरा लागत है हमार रनिया। लेकिन ऐसा नाई करे के चाही, वहाँ ना नादान लड़िकवा है, नादान लड़िकवा केकर का बिगाड़े है, आय? एतना हरजाइन, एतना बदचलन सास त हम देखबे नहीं किहन नहा बाप, कि एतना बदचलन सास होइ जाए। यहाँ त मनई दूसरे के लड़िका उठाई लियत है, चुम्मे चाटे लागत है, अब अपन ही नाती पूता होए त ओकरे ऐसन ढसक परि गवा है। हाँ, हमार रनिया, ओकरे ढसक परि गवा है, टूटी परि गवा है, सुअग लिमाई गवा है। वह तिन्हा बिटियन के फोन आवत है, और वनहरहिन से हेलव है, अरे दमदा कहाँ है, अरे नतिये कहाँ है, वनहरहिन का लइके भेलसत ही, वनहरहिन का लइके भेलसत ही, लेकिन हमरे लड़िका का देखे जरत ही। आय, बताओ, हम केतना ले बर्दाश्त करी? यह मना कहती है कि धई के सिनवा पलतवा, बस करकराए के खड़ी होइ जाए हमार रनिया, और हमार कुछ नहीं मना कहती है। अरे नाही मोटका जीजी, ऐसन ना किहाओ, ऐसन करबू त ई ना होए कहूँ लाम मेर तू चली जा बहिरवा निकल के, तो ले जाए के तोहरे लड़िकवा का उठाए कुआं में फेंक दिए, आय? तो कम से कम अपन लड़िकवा बचावे खातिर तू चार बतिया गम कइ लिया करो, गम कइ लिया करो। बड़े मोटका जीजी, कुछो नाई होई। अरे ऊपरे वाला सोझ होई तो मनई के बिगाड़े से नाई बिगड़ी तोहार लड़िकवा, कुछो नाई होई, एक बाल नाई बाँका जाई। यह तो कुल बतिया सोचित हन हमार रनिया, यह कुल बतिया सोचित हन। लेकिन मोटका जीजी, ई बताओ, एतने ठंडिया में लड़िकवा के नहुआवे लागी है, नहीं है दू लोटा पानी वही गैसवा पर धइ देती, गरमाई जाते, आ नहुआ देती, लड़िकवा आराम से नहा लेत। मने देखो केतना देर से खड़ा होई के लड़िकवा रुआवती है। अरे बहिनी, जब से ई नमवा सुनिस है नहाए खातिन, तब हियें से रुआवत है, तब हियें से रुआवत है दादा, हमें एकदम मारिस कचवाए दिहिस है, एकदम से कचवाए के पगलवाए दिहिस। हम काव कही अब तुहसे, देखो यही में हमार आधव देहिया नाई बचा है कि आधव देहिया बचा होए। एक तो एकर खइहस आ दूसरे एकरे आजी बाबा के खइहस। आय, केतना ले हम खइहस ढोई? तीसरवा मरद हमार एतना दिन से विदेश में पैसा कमाती है, यह नहीं कहती है कि जाए के लड़िका के शकल सूरत देखि आई। आय, कम से कम लड़िकवा के मुहब्बतिया तो चाही, लेकिन लड़िकवा के मुँह डाह नाई है, नाई आवती है, ना फोनवा उठावती है। अच्छा हे हमार रनिया, देखाओ, बड़ी दियर होइ गवा, हमार लड़िकवा यही ठंडिया में बैठा है पनिया में। देखाओ, देखो कैसे खड़ा है। कही तहन यही लंगिया होइ जाए, लेकिन यही लंगिया नहीं हुआ था। दहिजरी पुतवा हमें मारिस एकदम खाए लिहिस, खाए लिहिस, छोड़ी नाई हम्मै कि छोड़ दियाई। जा रहा मोटका जीजी, ज्यादा गरियावो ना, ले जाओ लड़िकवा का वही तौलिया में लपेट दिया, अब ले जाओ लड़िकवा का वही घमवा में बैठा दिया, अब वही तेल मालिश कर दिया, और पहिराए ओढ़ाए दिया, ओकरे बाद में अपन घर के काम निपटाए लिया। चुपाए जा, चुपाए जा, हमार पुतवा चुपाए जा, ना रो, ना रो। चल वही घमैया में बैठाए दिया, तहन बैठाए के वही तनी चिकने से हम तेलवा लगवाए दिया, तहन ओकरे बाद में देखबे केतना सुन्नर लगबे, हैं? देखे अब केतना सुन्नर लगबे। चुपाए जा, चुपाए जा। अब होई गा हमार पुतवा, काहे तू एतना नोर मचाया हव? हैं, काहे तू एतना नोर मचाया हव? मने लागत है तुहे हम ज्यादा नहुआ देबै, तनिका ज्यादा ना नहुआएन है, खाली एक मग्गा पानी नहुआएन है, समझियो? हे दखिनही बहिनी, दखिनही बहिनी हो, तनी हमार सबुनिया, ओकरे बाद ना जौन जगह धरे नहीं है, तनी ध्यान दिहा, हम लड़िकवा का खटिया पर बैठाए के आइत हन, पनिया लइके जाइत हन। ठीक है, देखो कौआ आवाज उठा रहे ना, कौआ मारे से एकदम परेशान कर दिया था, हक्के वहीं छीछा लिया था, मचाई दिया था। तब वहीं तनी देखे हो, बर्तनवा यहीं धोइबो ना? हाँ, हाँ, मोटका जीजी, बर्तनवा तो यहीं हम धोइबे। धोइ लेबे तब जाबे, तनी जल्दी आई की है। देखा बच्चा, हम तोहरे तेल लगाए दिहन है, काजल लगाए दिहन है, ओकर बाद में तोहर नेपुल भर के धइ दिहन है, ठीक है? जब तोहरे भूख लागी, तब अपन निहुके निहुके चला जाए, अपन नेपुल ढम लियाई के अपने मुँह मा डार लिहा और पी लिहा, ओकरे बाद मा नेपुल ढकेल दिहा, ठीक है? जाई तबले हम बर्तनवा माज लेई और नला पा की बाल्टिया उठाए लाई, नहीं तो कौनो उठाए ले जाई तो कहाँ पइबा बच्चा? तनी बूढ़े का कह देई कि नहीं, हमरे लड़कवा का तनी देखा करें, नहीं तो देखे तो हम दादा एतना कुल सियार माकर उधियान है, ई ना हो कहूँ हमरे लड़कवा का अकेले मा पाई जाता काटी डारें, तो अकेले मा छोड़त नहीं ठीक परती है। या अम्मा, अम्मा हो, अम्मा, या अम्मा। नाई है का लागत है घरा मा, हैं? पल्लवा त खुला है, त कहाँ चली गई? अम्मा हो, या अम्मा, अम्मा। हमार बच्चा नाई बोलत ही, अब निकली है घरा मा की, घरा मा ही। अरे कुछ करत होइहैं, चाउर चिउरा धरत उठावत होइहैं, बिटिया दमादे के नाई पहुँचइहैं। बिटिया दमादन के त खाली चेतिया रहती है, बेटवा पतोहे का चेत नाई रहती है, लेकिन बिटिया दमादे का बहुत ही चेत रहती है। काहे कि अब जबले उनका एकदम से खूब ठाट बाट के पष्ठे नाई दिया हैं, तबले कहाँ से मनिहैं? दुनहा महतारी बिटिया वही घर मा कनियान ही, घर ही मा कनियान ही, बहिरवा निकर के नाई आवत ही। मने हमार लड़का अकेले घर मा बैठा है। आय, अच्छा ठीक है बच्चा, तू यहीं तनी घमौरी कइ लियो, घमौरिया कइ लियो, हम पनिया लइके आइत हन। ठीक है मम्मी, ठीक है। अरे बिगाड़ू के बापा, बिगाड़ू के बापा, ये कैसे आइ गयो हो? आय, कैसे दादा, ये अचके मा कैसे आइ पहुँचे हो है? अरे बिगड़ुआ के माई, हम का बताई, का बताई, एतना कामे मा हम बिजी रहत रहेन हैं, एतना कामे मा बिजी रहत रहेन हैं, लेकिन हम टाइमवा नाई पावत रहेन हैं कि फोन मिलाई दी। अब देखो अचकई मा वह घर के सफाई करवावत रहेन, 50 लाख के, 50 लाख के ठिका लिहन हाँ, ओकरे बाद मा घर के सफाई करवावत रहेन। अब देखो, देखो बहराइ गएन हैं तीन मंजिलवा पह की, तीन मंजिलवा पह की बहराइ गएन हैं, पूरी मुँहा उहाँ के एकदम से भजिया बनि गवा है, भजिया। अरे काव कहो हमार बच्चा, काव कहो, हैं? काव कहो, तीन मंजिलवा पह की बहराइ गयो है? हाँ माई, गोड़ धरित हन। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा। अरे कुल कैसे हादसा होइ गया बच्चा हमार, हैं? कैसे ई हादसा होइ गवा? बताओ तनिका, तू घरा फोनवा नाई मिलायो कि घरा फोन मिलाई देई, हैं? बताओ हमें, कहूँ कस का चोटिया तो नाई लाग गवा है हमार बच्चा, हैं? कहूँ कस का चोटिया तो नाई लाग गवा है? अरे नाही माई, चोट वोट नाई लाग गवा है, यही मुँहा मा तनी खरुआच आइ गवा है, और कुछ नाई परेशानी है और कौनो दिक्कत नाई है। ए मोटकनी, मोटकनी रे, लइके जा, लड़का के हमरे पानी वानी भर के नहवाइ दे, ओकरे बाद मा अपन नाई है तनी तेल मालिश करे, देहिया के जौन दर्दिया है ना, हल्का होइ जाई। ले जा, ले जा, ले जा। अरे बनवारी, तू हमें साफ साफ बताइ दिया, काहे कि तोहरे दिल के हाल हम पूरी पूरी जानित हन। कहूँ कस के चोट त नाई लाग गवा है तोहरे शरीरिया मा, आय? काहे नाई कुछ बोलते हो? अरे नाही रे चिघरुआ के माई, एतना कस के चोट नाई लागी है, खाली मुँहा मा है दिया, जौन तोरे चोटिया लागी है, तौन है तोरे अखिया के समनवा है। और हमार जीव बहुत घबराती है, नाई है, दुइ लोटा पानी चलाइ देती हो, आ हम नहाइ ली त बहुत बढ़िया रहत है, काहे कि गर्मिया तनी दूर होइ जाते हियाँ महा की। हाँ, हाँ, त चलो नाई है, हम पनिया भर के लाई था ना, और तू जाइके बेगवा घरा मा धइ दिया, और नहाइ लिया। हम जाई तनी चौराहा पा की तनी आज बाजार हुए कुछ तरकारी लइ आई, ठीक है, नहीं त का सझवा के बनाइ दिया भाई। आय, ई चौराहे पा जाई तरकारी लावे, तब तब आज हमार चारा लागी जाई। आज ये हिजरी पुतऊ जहुआ के हम लइके उठाइ के वही कुआं मा फेंक ना दिहन, त फिर कहिहैं का, वही कुआं मा फेंकब इनका हम। हाँ, हाँ, जा बच्चा, जा, बजरिया जाइके देरी हुआई, जाओ। मिठाई खाबे बाबू, मिठाई खाबे, हैं? मिठाई खाबे? हाँ, अभी मिठाई खाबे, हमरा बहुत नीक लागत है मिठाई। हम मिठाई खाबे। चल, आ चल, गउँवा के पाछू जौन ढबलिया है नाई, कुआँ के लगा, वही ढबलिया मा बहुत बढ़िया बढ़िया मिठाई है। चल, तोका हम खरीद के खियाइ देइत हन। चल, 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 चला, चला दहिजरी पुतऊ, अब त तोहार आज काल नकचराई गई रहा, काल नकचराई गई रहा, तब जाइके हमार लड़िका अपने बेटवा से भेटान है। अब काहे उनके सकल देखै के बदा होई, अब सकल देखै के बदा नाई होई। जहुआ दहिजरी पुतऊ, एतना जान लिहो, भतरा काटा जहुआ लाइके हमरे घर मा पैदा कइ लिहिन है। ओकरे बाद मा कहिहैं कि अरे तोहरे हिस्सा हसिया के हकदार है, हकदार है, ये दहिजरी पुतऊ का हकदार बनवाइबे। आज इनका वही कुआँ मा उठाइ के फेंक दिया पाए, कुआँ मा फेंकब, एतना जान लिया है। मर जइहें दहिजरी पुतऊ, न रही बाँस न बाजी बाँसुरी, न रही बाँस न बाजी बाँसुरी, बहुते कचवाइ दिहिन हाँ। हाँ, जहुआ जपाट आइके हमरे घर मा गुजारा करत हैं, और कहूँ ठिकाना नाई लागत है कि कहूँ ठिकाना लाग जाए। चली दादा, तनी जल्दी आई चली घरा, पता नहीं हमार लड़िकवा दूधवा पीस रहा कि नाई पीस रहा। अरे तनको भर गाफिल भई होई त बनवरिया अगर नाई देखिस होई हमरे लड़िकवा के, त बुढ़िया सारा दूधवा उठाइ के पी लिहे होई। दादा, ई ना भय कौनो कांड कर डारे हमरे लड़िकवा के संघरिया मा। चली तनी जल्दी मा देखी तब। आय, आज काहे हमार जियरा घबराए घबराए करती है? कौने लेखा घबराए घबराए करती है? हैं? कवन बतिया है, जैसे लागत है हम केहू के कुछ चोराए लिहन है, नहीं तो हमार कुछ ऐसन भारी संपत्ति हेराए वाला है कि हम जान नहीं पाइब कि काव हेरानी है। अरे हमार बपई कहाँ गइन, कहाँ गइन पता नाहीं कि एका लड़िका हुए कबहियें से पकड़ के अनुअर मचाया है, हैं? कहाँ गइन? अरे मोटका जीजी, कहाँ गई रहा दादा, कहाँ गई रहा? मने दुनिया में आगिया लागी गवा, तोहार कोखिया उजर गवा कि नाहीं कोखिया उजर गवा बपई, कहाँ गई रहा? का भवा ललका बहिनी, का भवा? हैं? का बतिया है दादा? जाए रहा हमार बपई, जाए रहा दादा, दुनिया में आगिया लागी गवा, तू कहत ही का बतिया है, हैं? का बतिया है? अरे उहे जवन तोहार लड़िकावा नाहीं रहा, तोहरे लड़िकावा के उठाए के जवन तोहार ससुइया ही, तोहार ससुइया उठाए के वही कुआं मा फेंक दिहिस, कुआं मा फेंक दिहिस, चिल्लाते लड़िकावा वही कुआं मा बहराई गवा दादा। अरे, ई तू का कहत हियो, हमरे लड़िकवा का कुआं मा फेंक दिहिस? काहे बनवरिया नाई रहा घरा? हाँ? अब मोटका जीजी, बनवारी भैया रहबै किहें, बनवारी भैया रहे वही घरा मा टेंगरिया पसारे सूतत रहे। ओकरे बाद मा दादा उठाए ले गई चुप्पे से लड़िकवा के मिठाई के बहाना, और उठाए के वही कुआं मा फेंक दिहिन। चिल्लाते लड़िकवा के हाँ, के हाँ, के हाँ, के हाँ, पकड़ अनुअर मचाए रहा। तो हम जान गएन कि मोटका जीजी के लड़िकवा हुए और कोई के लड़िका नाई हुए। हुआँ से हम भागेन है तो तू गई हुआँ लड़िकवा छोड़ के चौराहवा पर। आय, बताओ हमें। ये हमार बहिनी, हम नाई जानत रहन है दादा कि हमरे संघरिया एतना बड़ा विश्वासघात करी बुढ़िया हमार। नहीं तो हम अपन लड़िकवा छोड़ के नहीं आई, संघरिया मा लइके आइत दादा रे दादा। चली देखी कहाँ हमार पुतवा पहुँच गए। का हम उनके बिगाड़ेन नहा, का उनके हम हिस्सा हसिया लिहन नहा दादा? आय, का हम उनके हिस्सा हसिया लिहन नहा, जवन एतना बड़ा हमरे सथवा गद्दारी किहिन है? देखा मोटका जीजी, लेकिन हम्मे कुछो ना कहेउ, कुछो ना कहेउ दादा, नहीं तो हम्मे लहला पीट पीट गरियइहैं। ड्रम लइ लिया है, वह ड्रमवा बजाए बजाए के हम्मे गरियइहैं कि भतरा काटी तू ही हम्मे झूठे फुरमा फंसाए दिहिउ है। और हम्मे कुछो ना कहेउ मोटका जीजी। आज तो उनके हम खबरिया लइ लेब, खबरिया लइ लेब, भतरा काटो के जौन हमरे लड़िकवा के कच्चा परनवा निकारिन ही ना, आज उनका हम वही कुआं मा ना फेंक दिहन, तो हमरा नाम मोटका जीजी नाई। एतना जान लिहे, बाप रे दादा, आखिर हमार लड़िका कवन ऐसन कसूर किहे रहा, जौन उठाए के ओका कुआं मा फेंक दिहिस भतरा काटी। जाओ दहिजरी पुतऊ, जाओ, जा, तोहर भगवानों के घर मा ना पैठारी लागी कि भगवानों के घर मा पैठारी लाग जाए। जहुआ जपाटन के कहूँ नाई पैठारी लागत है कि कहूँ पैठारी लागा हुआ है, समझियो? जाओ, अब हमार करेजा जुड़ाई के रे एकदम गदगद होई गवा है। देखेव, देखेव चिघरुआ के बप्पा, देखेव कहे न हा कि लड़िकवा छोड़ के कहूँ ना जाए, पलकिया भाजत के लड़िकवा के जनवा लियाई, आय? बताओ हमें, लेकिन तू गयो टेंगरिया पसार के सूत गयो। आज तुहरो छतिया बहुत जुड़ाई गए हुए ना चिघारू के बप्पा, अब का करबाऊ? अरे नाही मोटका जीजी, ऐसा नाही कहे के चाही, ऐसा नाही कहे के चाही, समझियो? ऐसा कहे से लड़िकवा के दुख होई। जब लड़िकवा गईबे किहिस है, सबर करब, का करबो? भतरा काटी वही मेर के हइये रही, हैं? नहीं तो देखो कैसे कड़िया के लड़िकवा का बहाय दिहिस है, ताकव, हैं? एतना ना एकरे दया दरिया के लाग रहा। माई, तू ई का किही भाई हमरे लड़िकवा के संघरिया मा? आय, का किही भाई माई? आखिर तुहे काव मिला हमरे लड़िकवा के जिंदा जनवा लइ लिही भाई? बताओ माई। देखा बनवारी, हमार यह कहब रहा कि जवन तुहरे खून पानी के रही, वह लड़िका यह घर के वारिसदार होई। बाकी जहुआ जपाट हमरे घर के, हमरे जाजाति के वारिसदार नाई होइहैं, उनका हम ऐसे उठाई के कुआं तालाब मा फेंक दे, मर जइहैं, समझियो? और ई जहुआ के हम अपने घर मा रह दिए, अपने संपत्तिया के हम मालिक बनवाई, हैं? बताओ हमें। ए बुढ़िया, ते कवन मेर के देखे रही? मने आज 4 साल से तोरे लगहिये रहती है पतोहिया, त कहाँ से जहुआ लड़िकवा आई गवा? हैं? कहाँ से जहुआ लड़िकवा आई गवा? बहुत तोरे देखाई पड़ गए रहा। बताओ। हे चिघारू बप्पा, बचा ले हमरे बेटवा के, बचा ले हमार चिघरुआ। देखो, देखो कैसे कुआं मा जाती है रे बाप रे दादा, रे बपई रे दादा, ई बचा लियो हे चिघारू बप्पा, बचा लियो। कहा तो तोहरे गोड़वा बहराए परी दादा, तोहरे गोड़वा बहराए परी, भतरा काटी जहाँ रही वहाँ करजवा खाए रही, दहिजरी पुतवा वाली। अरे अब का करबो मोटका जीजी, का करबो? हैं? का करबो? अब तो रोवे के रहिया है, रोवे के रहिया है, दहिजरी पुतवा वाली के एतना नाई दरिया के पहुँचा, एतना नाई दया आवा कि आखिर नाबालिग लड़िकवा के कैसे उठाए के कुआं में फेंकी? हैं? बताओ हमें। लेकिन मोटका जीजी, जैसे तोहरे लड़िकवा के साथे मा एतना अन्याय किहिन है, वैसे इन्हें भगवान के घर मा पैठारी नाई लागी, घिन्नी ना घसिन, तन तन के किया ना परे, त फिर कहियो का कि काव कहियो रहा ललका कुआं के जगतिया पर बैठ गए। चाहे देख लिहो, अगर मरे जे से बच गएन, त देखाइबे, समझियो? अरे ललिका बहिनी, हमार करेजवा फाटा जाती है दादा, हमार करेजवा फाटा जाती है। जैसे लागत है कि दुई टूका नाई, चार टूका होई दहिजरी पुतवा वाली के नाते। ओकर त अब छतिया जुड़ाबै करा, छतिया जुड़ाई गवा। भतारा काटी के हमरे लड़िकवा के जनवा लाई लिहिस। अबहिन है हम नहाए धोवाई के आयन है, वहीं दखिनाही बहिनी मिली ही, वनहू से बतायन है कि नाहीं है जाई तनी तर तरकारी खरीद लाई है, पियजिया लइके आन है, ओकरे बाद में कुछ ऊ है दलिया बराई गए रहा, दलिया खरीद के लायन है। हुआँ से भागेन है, जैसे दौरा लगाई है, हमका बताई है, भागेन है हुआँ से। आय, बताई कवन कसूर किहिस हमरे लड़िकवा के संघरिया मा, ऐसे कवन एकर जियरा जुड़ाई गवा भतरा काटी के। ए बच्चा, रहै दिया, अब रुआए से काम नाई चली। और जवन होई गए, जवन होई गए, अपन आई है ऊपर वाले के लिए के रहा, वही हिल्ला पा लगाई के लई लिहिन। का करबाऊ, बताओ हमें। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, मटकाना के लड़िका के उठाए के उनके सास फेंक दिहिन कुआं मा। आय, बताओ आखिर कवन इतना बड़ा गलती किहे रहा उ नानी लड़िकवा, जवन उठाए के कुआं मा फेंक दिहिन है। लेकिन नाई, कौनो गलती किहे रहा, तब उठाए के कुआं मा फेंकिन है। उनके दर्द नाई आवत है कि दर्द आई जाते।